बस साहेब, यहीं अगवई बा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, व्यवस्था तो है, हाँ। साहेब। हाँ। चेकिंग यहीं लगाया जाए। ठीक है, ठीक है, सारी व्यवस्था है। हाँ, फुरफुरी नगर पहुँच गए साहेब। ये फुरफुरी नगर है? हाँ, साहेब। अच्छा, ये रोड किधर जाता है? ये जाता है सीधा, इधर से जाता है सीधा भटौली। और उधर जो राइट साइड में है, वो किधर जाता है? वो उधर सीधा जाता है, मितावा जाता है। अच्छा, सिपाही कितने हैं यहाँ पे? हम ही दो लोग हैं। दो लोग। और वो सुरेश किधर गया? वो भटौली ठीका पे। ठीका पे, ठीक। शराब तो नहीं पी रहा है? नहीं साहब। अच्छा, कोई क्लेम हो तो बताना। चलो, चलो, सारी व्यवस्था करो, बैरियर वगैरह लगाओ। ठीक है साहब, उधर रे। हाँ। जल्दी करो यार, समय निकल जाएगा। बैरियर लगाओ। बैरियर किधर है? लगाउतेन रे। लगावत है, रुक सारे, रुक। जल्दी करो। बैरियर वहीं लगाई साहेब। हाँ, हाँ, लगाओ। गजोधरा कहाँ, वही लगाए। लगाओ, बैरियर लगाओ। गजोधरा, इधर आओ, बैरियर लगाओ। बैरियर लगाओ जी। Yes sir. इनको तो बैरियर और तुम वो लाठी लो, आगे जाओ, खड़ा। ठीक है सर। तुम भी आगे जाओ। तो उधर जाओ, हाँ, कोई अगर नहीं रुकता, तुमको रोकना पड़ेगा। हाँ, जबरदस्ती, ये नहीं मुलजिम निकल जाए। हाँ। हम यहीं खड़ा रही। हाँ, वहीं तुम खड़े रहो। हाँ, ठीक सर। और बराबर चेकिंग, 17 गाड़ी के चालान करना, चार को अंदर डालना है। ठीक सर, टेंशन मत ले। ऊपर से आदेश है डीएम का। हम एकदम टाइट है साहेब। हाँ, हाँ, हाँ। रुका साहेब, एक जने आ गए। हाँ, चेक करो ना उनका, आरसी निकालो, आरसी निकालो, हेलमेट भी नहीं पहना है, देखो। हेलमेट ना पहन साहब। तो डीएल लिया है। हेलमेट कंठी टोपी पहने हैं। पहले साहब पुलिया काटी। चाबी डाला। इनका आरसी बीमा नहीं क्या? आरसी बीमा किधर है? कुछ ले जात रहे हैं चहकारी। हाँ। कुल भुलाई। ये बाबू का राजा है रोडवा पे, जात रहा चहकारी, कहाँ चहकारी जात रहा? पहले कुंजिया। साहेब। आरसी, हाँ। हमें लागत बहकावत हैं, झूठे बोलते हैं। झूठ बोलता है, हेलमेटवा भुलाई गया। हाँ? हेलमेटवा? हाँ? ये हुए हन का? हाँ, कुछ तो झार आवत है यार। जाता चहकारी, झूठ बोलता है। साहेब, हाँ? एंकर चेहरो बहुत उदास लागत। जा, जा, चहकारी जाता, जा, निकला, निकला, खोल, हे, खोल। खोला। झिक, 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 झिक। ऐसन, ऐसन बात नहीं। साहेब। हाँ, हाँ, कागज लेकर आओ, हाँ। आओ साहेब। साहेब, देखे लाइसेंस वाइसेंस बा कि नहीं? नहीं, नहीं, इनका तो कागज सही है। सही है। कहाँ जाता है ना? जावे भटौली। अच्छा, अच्छा, जा, इनका कागज सही, छोड़, छोड़ दे, इनका कागज, छोड़ा, खोल, है, खोल। आप उधर जाओ, एक गाड़ी निकले के ना चाही, सारे झौका निकल जाई। यूपी आई। आया, आवत एक मिला रे। अब जिन खोलाओ। रोक, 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 रोक। अरे बाप रे। ए, ये का हुआ ये? अरे, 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 बपाई। कुंजिया ही सराउ पहले छोड़े के चाहे। ये का लगाए रे? ये का हुआ है? वो तो मरीज बट्टे में हेलमेटवा माथा छोड़त है। ये कवन हेलमेट ये है? कवन हेलमेट है ये? हेलमेट मारा है, हेलमेट। ऐसा छोड़ दे हमें, ये बवासीर के दिन बाटे रुका रहा है, इसके हमें जाए दे। कौने बवासीर भा बाटे? अरे साहेब, हमारा बवासीर हो गयो साहेब। अरे साहेब। तो ही सही बताई साहेब। ये देखो, रुक, रुक, मुंह से देखत है, मुंह से। अरे साहेब, एना सरे हवलदार हन यार। ए सार झूठ बोलत है। हवलदार तो नेता बन के हैं। कहाँ तोर बवासीर ये बाप रे? अरे भाई बवासीर बाप साहेब है, साहेब, अरे साहेब। रुक। अरे साहेब। कहाँ गए रे? अरे भैया। इधर आओ, देख, उठा। अरे भैया। अरे। भैया देख ले। भैया। भैया देख ले। रिश्वत। रिश्वत नाहीं साहेब, पैसा नाहीं बटे साहेब। तो घंटा छोड़ा। रुका सर, तो दारोगा के पास लेके अरे भाई, अरे, छोड़, बस छोड़। अरे, बोलबा तो ऐसे चाप। ए, भाई, भाई। छोड़ दे साहेब। ए, ए, रुक, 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 रुक। साहेब। ये कहीं साहब बहुत झूठ बोलत रहे, एकर सारे बवासीर का अरे साहेब, देखता, अरे साहेब, अरे। रुक, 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 एकर गाड़ी के खोल के लेना। अरे, भाई, इज्जत के मार दे, अरे। अरे साहेब। बवासीर ना है बाबा, बात चलिए। अरे साहेब, ए, साहेब, एक चीज बताई। साहेब, साहेब, हम डरा रहे साहेब, हमार पिचकारी मारे सरवा पहुँच सहोदरपुर तक। अरे साहेब, अरे साहेब, जा दीजिए, छोड़ दे। खोद दीजिए, खोद दीजिए। अरे साहेब, ए साहेब। देखा मुँह ना देखा था ये साहेब, ए साहेब, साहेब, हमें छोड़ दे, ए साहेब। ए, साहेब, चुप। एका लेके चल दरोगा। दरोगा के पास। हाँ। अरे दरोगा, अरे दरोगा। चल सारे, चुप। अरे साहेब। चुप सारे, चुप। गाड़ी लेके आओ रे। ज्यादा बोलबा, छोड़ दे। तू खबरी आप सारा हो। ज्यादा बोलबा सारे, छोड़ दे सारे। अरे साहब, सारे, चल, अरे साहब, आने से मारे पे राड़ हो जाए साहब, मारा जिन गलत जगह साहब। चल, अरे साहब, अरे, अरे, सारे कहाँ ले जाता है? चल सारे लेके, दरोगा। चला दरोगा, दरोगा लेके। देखा था, माऊ देखा था, बाबा, एक आदमी का करत है? साहेब, एका लिए सारी पकड़ान काट हमरे बवासीर भवा। बवासीर नहीं, 420 है। शराब पिए में, गुटखा खाए में, का सारे मेडिकल करे का अंदर करत है। अरे साहेब, ए साहेब। ए, ना, ना। एकर गड़िया कहाँ, गड़िया कहाँ बा? ए, गड़िया ले आए। गड़िया लेके आओ रे, हियाँ आओ। गड़िया। अरे सारे का छोड़, पहले नीचे उतर, सारे। नंबर उंबर देखा का, नेटे पे डाला था, कहाँ का नंबर है, देखा, नेटे पे डाला। निकल जाए अपन से, जो हेलमेट के मिला बैठा रहने, नहीं, यार, के मिला बैठा रहने, हट, हट, ए साहेब। हट, हट, अरे साहेब। काय मिला यार भाई? साहेब, तीन मिली। तीन, तीन मिला। हेलमेट वेलमेट लगा रहे। कुछ ना, कुछ नहीं। ए, गाड़ी नेटे पे डाला, नेटे पे डाला। एका हेलमेट ससुर वही बनाए बा। का? ई हेलमेट है? हाँ। हेलमेट है? ई तो प्राइमरी लड़के खिलौना है। साहेब, पिए बा जना जनाता है, एकदम। नहीं, अरे, अरे भाई, नीचे बस निकल जाएगा। अरे भाई, अंदर कर, अंदर। साहेब, बंदूकिया करे गाड़ी में डाल खुलवा गया था। ओ, डॉक्टर बुला, डॉक्टर बुला, मेडिकल हो। छोड़, नहीं। मार डली, इन्हन तरह रे। इन्हन दरोगा हैं, आतंकवादी हैं रे सारा। इन्हन तो मार सारे। अरे भाई, अरे भाई, अरे भैया, हमरा बचा ले। सही से बता। अरे भैया। ई क्रिमिनल, एक डॉक्टर बोला, मेडिकल का 420 है। अरे, हम कुछ बवासीर को ओढ़ा लेता है। अरे बवासीर सही में हो यार। चुप, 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 चुप। अरे भैया। नहीं, नहीं। अभी झूठ बोला थी। नहीं, का अंदर कर, अंदर, डॉक्टर बुलाओ ना। नहीं, बहुत कहा जो साहब करे गाड़ी नहीं, तू सारे पहले हट। यह ऑपरेटर है, वो करेंगा है। अरे यार, वो काला देख। भैया। हमारे भैया कैसे नहीं बोला, हमारे भैया कितना अच्छा, हम जाए तो अकेले ना हो जा रहे मेरे साथ साथ। वो पहले गाड़ी नेट, गाड़ी चेक करना। ए, हवलदारवा। वो गाड़ी नेट डाल। अच्छा, चेक करते हैं हम। सुन, अगर कुछ कह देबे तो तोहन छोड़ देबे, काहे बचा देबे। साहब। अरे, 420 है इसका, पहले यहाँ चेक करो यार। साहब, ये तो लागत है, सरवा चोरी कर ले, सर्चिंग ना हो सही से। सही सर्चिंग ना ले, साहब। ना? हमें, बे सार, हवलदार सारे बना है। रुक जे। अब हाँ, पोस्ट मिथियावा, जिला जौनपुर। एकस बेटवा तो चोरी बा, मुकदमे लिखा रहा। तब वो है तो रात दाई है। एक अरे। चेक करते सारे के। चेक करे, करो सामान तो ना ले बा। देखबा, कहाँ देखबा, हेवा देखा अंदरवा, अरे, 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 भाई, भाई। ए साहेब, ए साहेब। अरे, ए का, अरे बाबा, तीर बाबा। ए का सारे का अंदर करा, अंदर करा, ए का अंदर करा, अंदर करा, ए का अंदर करा, अंदर करा। ए साहेब, हाँ। ए ससुरवा मुँह तरह का खसत, ये सारी बहुत खराब है। ये सरदार है। ये सारी। गाड़ी, गाड़ी, पूरा अंदर करा, मुलजिम सिपाही। चल रे, गाड़ी अंदर कर साहेब। हाँ, गाड़ी अंदर करा। गाड़ी। चल पकड़ रे, दे सारे, हम चला, दे। हट सारे, हम चला। हट, हट, हट। सारे अरे, तू सबे मुलजिम निकल जाए, करेंगे ही फाने, हाँ यार। नहीं, नहीं, अंदर करा, अंदर करा, ये सरदार है। चल, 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 अंदर, अंदर, अंदर कर, अंदर। अंदर कर, अंदर, अंदर, अंदर कर। ए, ए, उठ, उठ, उठ। उठ, चल, अंदर। ए, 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 ए। कहाँ घुसा जाता है? ए, ए, बाबा, मोबाइल लेकर, ए, चल, चल अंदर चल। हे, अंदर, अंदर डाला, सारे बहुत बड़ा क्राइम है रे यार। ए, हर पगलाई खाली के है यार। अंदर करा। ए, जल्दी कर रे। अरे, साहब, गाड़ी ना चल, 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 अंदर, अंदर, अंदर। चल। ए, पकड़ा, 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 बैठा, बैठा। बैठा हुआ का अंदर करा, अंदर कर। हिले मत, होका उठावा, वो सरदार है, उठावा का। अरे साहब। ये का उठावा? उठावा, खुद उठाई दे, उठा, उठा। साहब, मैं गोजी के जाता। पहले ही हाथ से करवा, पहले अंदर डाल। साहब, सारे गाड़ी में गोजी ठोक दे, सारे सही से बताओ, का बात बा? ए साहब, गाड़ी में आवत ही ओकरे बारे कुछ बात ना साहब। तो काहे झूठ बोले? सारे काबर झूठ बोलता है? छोड़ दे सारे। ना, ए। पकड़ कंडन ना सारे पहले। अरे बा। डंडा लठिया हम आते। गाड़िया में क्या बात है? अरे सारे ना उठत रे। उठा। चल सारे। छोड़ दे हो। ए मायो। अंदर का। ए, यहाँ का। एकवा कहाँ के तीर मिले, तीर मिले रहे। एकवा कहाँ? हेवा बा, हेवा रे बापा, नहीं तो गरीब, एहू का अंदर करा। गरीब ताला है, अरे। हाँ, हाँ। नहीं, अंदर करा, बताए कुल बिहान भाई है। बंद, बंद करा, बंद करा। ए, यार के भाई, सही ढंग से जाँच होए तोहन के। कहाँ साहेब, कहाँ बनवाए दे, तू घस पानी खा के बनवा। हो गया, बंद, थामे रहा, यार के, थामे रहा, रे बापा, रे, हर बहुत बड़ा। हाँ, बस, हाँ, गेटे चला, गेटे। अरे बपई रे बपई, भैया रे, ओन्हन कैसन मार मारेन रहे हमार। अब चारे के का मालूम ना है रे, के। अरे भाई, करा तो नहीं मालूम रहा। नहीं, मैं नहीं मालूम रहा। अरे यार भाई करवा ऐसे, अरे मिले सरवा मरे, नीचे वो मार दे, बच गया, हम तो भगवान के बनावत है। अब हमारे से का हाल होए? हमसे जब सेंट्रल में। चला, कितना मारी हमें जाएगा। इतना मारे था, घरिये में, घरिये से का कोई लगना है अरे, भाई ये। यार बता दे तो भाई, तो एक झालत ना तो खोलते मालिश कर देते हो भाई करवा, खोलते। एहन के नमवा का है मुलजिमोन के? पहले नाम बतावा। पहले के नाम गजोधर रहा, दूसरे के नाम छाटे लाल रहा। छाटे लाल। और रुक, चुप सारे ने, हम बतावे, एक मिले खबर बतावे दे। तीसरा? एक मिले के नाम रहा संकठा। संकठा। हाँ, अच्छा, सर। संकठा के बाप का नाम रहा? कतई जाना थे रे? हाँ? का रहा? हाँ। उनका नाम रहा लुल्लूर। लुल्लूर। हाँ। एहन कौने ग्राम सभा का है न? कहाँ का है रे अनंत? वहीं आई मिटावा का वो गद्दारपुर। गद्दारपुर के। अच्छा, तो भाई अच्छा। सारे गद्दारिये करत रहा। गद्दारपुर के। वही, वही एहर के औ गद्दारपुर। कहो साहेब। हाँ। ये देखा कई छफायरा है ये? हाँ, दादा। अरे, ई का बा ये? अरे बाबा, कहाँ है बवासीर बाबा हमारे? चोर तो साहेब। ऐसी लागत है सारे लड़की सड़की पटा। हाँ, अरे। हाँ। साहेब, तभी कुल का होए? ई सब सील होए और का होए? साहब, एकर में घी आवत बा। साहब, रख हमरे में रख, खून और रख बतिया ले। ई ड्यूटी है। ए, साहब, रख बतिया ले। रख, साहब, रख। जल्दी की ड्यूटी है। रख, साहब, बतिया बा। किसी ना जा, चपाऊ जावा। चपाऊ जावा, जेल जावा, नौकरियों चले जा तब। हेलो। हाँ, रानी। काउ कहत हो? अरे रानी, अबे हम चौकीदारी करते, अबे रख रखा बटोठी बतिया ते, हाँ। रख रखा ते। अरे रानी, रख दे। का बतलात है इतना देर रे? और देखा था साहेब परेशान होता है। सारे राज का अगर कुछ जरूरी काम हो तब रे। हाँ? तोरे मेहरारू ना का रे? हम तो ररुआ है तलाऊ। तो का हमें ना बतिया देता, हाँ? देख ला साहेब, भला हम ये महीन के तपता हुआ है। चेकिंग ऊपर से कप्तान का आदेश बा, डीएम के, चार ठे गाड़ी सीज करे के, 50,000 रुपया देके बा, कहाँ से आए? तू तो सर मेहरारू के पीछे झुराता है। कहाँ से आए? हम साहब का बताई ना, मैं बहुत आशिक है ना, इस बतिया हाँ, तो ड्यूटी यार, अतिया बतिया मेहरारू को। तो आशिक तोरे गड़िया में घुस जाए। चाट काटे गोजे नीचे करे रहे। अच्छा, अच्छा, अच्छा। बताओ तो साहब। उ का, का निकला रहा? अच्छा बताओ, ई का होए? ई सील होए, ई जाए। ऐसे, ऐसे सील कराई। नहीं, एका कपड़ा में कहीं सील कराई, कप्तान डीएम के यहाँ जाए, चालान होए हन के। यही तो सारे फर्जी, सारे ढकोसला बनाए रहे, ना कर पावे। हाँ, यहाँ मुकदमे लिखा हुआ। ऊ जौन कहत रहा बाबा सिरवा भाव, यहाँ 420 है, कुल क्रिमिनल है। दारू और पिए है ना? साहेब, हमें लगा दारू वारू पिए हैं, जाए देखे कौनो चालाकी से होशियारी इतना करत है। होशियारी ना, जेलिया से कहाँ जाए ही वहाँ? साहेब। बहुत चलाक हैं साहेब, चाप के चलाओ जाए ही, हम कोई काटा पीसब चक्की में, कोई बात जाए ही। साहेब, काटत फिर उन्हन के यहाँ फिर लिया हुआ जात, फिर पूछा जात है। हाँ। ना, यहाँ रिमांड अंदर लिया जात, पहले चलनवा कल गड़िया जौन बा चर्चा तक। साहब, गड़िया कहाँ गई? गड़िया, गड़िया आवत है ना, तू सब अलर्ट रहा ना। पीले, पीले, ओ मोरे राजा, पीले, पीले, ओ मोरे राजा। अरे मजा आ गया दादा, मजा आ गया हमको। नशा हो गया। वाले लगे हैं क्या? ये नशा हो गया दादा। वाले की मैं तो ऐसा झूमूंगा। अरे, ई सा दारू पियत रहे, उतर, ए, उतर। गाड़ी खोल। उतर। चल, साला दारू पी रहा है। तेरे हवलदार की ऐसी साला। हवलदार? अरे, साला, साला। दरोगा कहाँ है? मेरे आदमी को क्यों छुआ? अरे तुम्हारा दरोगा किधर है, बताओ पहले। दरोगा से हमें बात करना है, बताओ। चल दरोगा। साहब। दरोगा? रुको, अभी हम बता रहे हैं तुमको। साहब, अरे, गाड़ी लाल होगी, बहुत सारा में ढकेल देस खेतवा में। इतना हो गया? हाँ, सारू ढकेल देस खेतवा में। अरे, ये गाड़ी चेक करो, पूरा चेक करो, जाओ। वो कहाँ जात बाटे? जात होई राजू। आवा, आवा, चेक करा गाड़ी। ये तो इसका पुराना नंबर प्लेट है यार। साहेब, क्यों फोन आए पर डंडा छोड़ा जा, फोन उठावा। ये तो एसडीएम का फोन है। हेलो, हाँ, हाँ। लागत है एकर पहुँच बहुत दूर। गाड़ी नंबर तो यूपी 62 बीयू 0246 है। अभी समझ में आएगा। हम लोग, चलो आओ, बैठते हेलो? हैं। हाँ, छोड़ दो, छोड़ दो, छोड़। चलो, ठीक है सर, चलो। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक। ए, बैठे। ए, इधर भी के दलाली खोल रहा है, इधर खोल। खोलते सरवा भेज के बाहर जाबा नौकरी साहब बैठे। मालिक बहुत, बहुत है। अरे, ई खुलल ना, हे साहब खोले का? साहब, आराम से जाइए साहब। साहब, दरुइया रुइया लेते आई। अरे साहेब, अरे साहेब, खोलते ना, नौकरिया चपा जाए। साहेब जा। करे रे, चेलवा, बच के ना चपाऊ जाती। अरे इतना मार, मार कर लाग सर, देखा तो है, हे लाल, अरे माई रे। साहेब, हाँ। ओसे जान बच गई। हाँ। अबे लूटे मारे भी तू कबे तीन मिली बचा यहाँ है। सारा लम्बा क्लेम बा, कौनो कट्टा महन, कौनो गांजा महन, कौनो दारू भट्टी चलावत हन, कुल ठोका, इतना 50,000 रुपया आए। चली उन्हन के लगा। रुका, पहले अपने विचार कैले। और कायदे से यहाँ के बारह सिल्ली पे लेटाई के और बराबर पहुँचियाया और वसूली भाई वही नहीं आए। हाँ। और कप्तान के पैसा देव काल 50,000। हाँ, और तो मेहरारू से बतियाता है। ये तो सरवा मेहरारू के पीछे झूला और वो तो हड़काए से बोल जी, तू हराई गया भाई, इसे एक दिन सारे हमहू को हड़काए दे। और का? तो भाई सब एक टाइट रहे चाहे। बाबा सिरवा वाले सारे का हाल बा? नखड़ा करत रहा, दारू पियत है सार। अच्छा, नखड़ा। चला देखाई। रुक जा, चलता है, चला। सुने, अब हल्ला जिन मचा, पूरा वसूली यहने से करे के बा। हाँ, साहब। हाँ, साहब। डंडा उंडा चौचक ले ले, फाइल ओइल देखा ही देखा था, साहब, हाँ, कड़ू तेल लगा के लेके आई है। सोटिया, तेकरे बाद हम रिमांड ले, चला। चला साहब, आओ। करो ना सारे। खोला। अरे, हमार नलवा, का हाल बा? बहुत बोला था, जवन कहे बाबा, तिरवा भाबा। देखा था, पहले ओकर सारे लता, एका सारे पहले एका ला सारे के रिमांड दा। सारे पलट देवे का सारे। ला। प्रणाम नाई तो सरदार आई। नहीं, नहीं, बैठ, बैठ, बैठ। साहेब, देखत हा सार, दारू पियत हा। ई सरवा जेलिया में कहाँ से दारू पाई के? कवन लिया के देहे से? कौनो एमे राजनीति करत हन साहेब। ई जेल है कि बूचड़खाना है? पहले एक चापा। एक सारे रिमांड वाला पहले एक जड़ियो सारे एकरे पास पकड़ सारे के। पकड़, अब एहर बैठा है, एहर बैठा रह दी है, एहर बैठा, बैठा रहे था। यहाँ आवा, रच के यहाँ आवा। मुड़ी नीचवा कर रहे हैं तू। खबरदार, ये क्या हुआ? खबरदार। ए, क्रिमिनल। दो सरवा बा, ए। यार बा। अरे साहब। सिलेंडर, अरे साहब। अरे बिगड़ रहा। उठा, पटक, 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 गाड़ी भर, गाड़ी भर, गाड़ी भर। ए, साहेब, ते हाथ मार, मार, मारे साहेब। रुक, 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 हम टाका रुक सारे के। झिक, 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 झिक। सारे आज हम सारे तोरे गाड़ी सारे। अरे साहेब, साहेब, बवासीर रे, बवासीर। मार सारे। अरे, मार। लड़कियां बच्चे चड्डी ना कराएंगे। अगर तो नगा फेंके फरसा ना ने। ए साहेब, सही से, सही, सही बताओ, सही। दारुइया पिए के पैसे बा, हगा सही, सही से बताओ, लिख, लिख। साहेब, हमारे सर, आओ। अरे साहेब, ऐसे मारा। ई बताओ। ऐसे समझे। उगुल, उगुल सारे, उगुल, उगुल। कटवा कितना? कहाँ से सुगुली? कटवा कितना बेचे है? एक जेबवा में निकला रहा ना। उगलत है यार, उगलत है ये साहेब, उगलत है। हाँ, हाँ, बता। 89 कट्टा था इसमें। रुक जा, 89 कट्टा? अबे रुका रे। ए, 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 पहले एक जान ले, तीनों का अलग अलग ना है, सारे कुल चुराए। 89 कट्टा। दो ठे पिस्टल। दो पिस्टल। ई सरवा बड़ा और एक बड़की वाली जवन हवलदार ले चल रहे, जवन तारा हवलदार मंगता ले चल, भाग सारे। पहले हाँ, हाँ, साहब। पिस्टल। और गांजा, गजवा कितना रहा? गजवा कितना रहा भैया? 2 क्विंटल। वो चला कहाँ? ई तो हमार भैया जाना कुछ। ई तो नशा में कोनो गुना दबाई भाई, सरदार है। बता। रुक। और का, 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 ई कुल आइटम आए कहाँ से? ए, बताओ, कहाँ से कुल माल पानी आई है? तू ता, तू ता, ता, ता। ई तो सरवा तोतला है, भाग, तोर काम है ना, भाग। एका छोड़ दे साहब। आए, चलाका होइ सका तू सबे कवा सिपाहीगिरी करबा, तोतला है, तोतला तो चलाक होते, इहू तो बवासीर भरा है। हाँ, तो अब यह तो नेता है। अरे, बताओ, बताओ। कहाँ बा? उगुल, उगुल सारे, उगुल, उगुल। अब बताओ, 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 बताओ। ए, नहीं, क्या बोलत है? हे सरवा, कैसे बचाई बिजुक सरवा, बताओ, बताओ। चुप, शांति से बैठे रहो। गोजी हमें देते रे, नहीं, बंदूक पकड़े रहो। बताओ सारे, बताओ। अरे साहब। बताओ सारे। बताओ, बताओ। गाड़ी फाड़, चार सारे। बता, बता। अब ऐसे ना माने, बताओ रे। बता, बता। बता। साहब, बतावत है। बताओ, बताओ सारे। साहब, बतावत है। बताओ। साहब, बतावत है, मार से का प्लान रहा? और ई मोरी बपाई होई, साहेब, साहब, ये भी। और बताओ, और बताओ। सेन खोदे वाला, छते चढ़ाई वाला है। तो लागत सरवा जात रहा सुरंग के खोदे। हाँ, हाँ, ये और उगुल, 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 और उगुल, रुक, और उगुल। एक ही रियासत रख। साहब, हम कुछ जाए नहीं, हमार सरदार नहीं है। टेंशन मत ले बेटवा, गाड़ी में गोजी डाल पलट देबा तो ही हम। अरे साहब, आज कुल उगुल बा बचवा हो। ऐसन करा, एहन केस बहुत भारी, एहन बहुत बड़ा क्रिमिनल है। हाँ, साहब। एहन कप्तान के चालान कइ दे, बोलावा डग्गा जिला स्तर से, एहन का आज रात रखा, सबेरे चालान करत। ए सिपाही, एहन के क्लेम बहुत बड़ा बा। हमरे तोहरे बस के ना, एहन जुगाड़ लगाए लेही कहू। का वो था मतलब? ए, कतहूँ जुगाड़ लगाए लेही विधायक सांसद से, और होइ जाए थाना में दंगा फसाद, तुरंत एहन के कटघरा में डारा जेल में, और आदेश करा कप्तान के डग्गा बोले, सिपाही के साथे जाए, जिला स्तर कारागार जाए, और जल्दी जल्दी, ए, हवलदार। कुछ बतिया जाए। बतिया हाँ, बतिया ले, पैसा का इन्हने से गांजा फाजल ले ले, आपन सब धंधा खोल लेबे, ये का सारे जाए दी। हाँ। रुक जा। चलिए, हमसे घुस पानी कही जाए। हाँ, चल। ए, हाँ, हवलदार, सटा उठा, सटा, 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 एहर के अंदर कर। अरे साहब, रुका रहा, रुका रहा। साहब। करे, कुछ हमहू सब देबे? का लेबे? छोड़वा दे। कहाँ? गजवा, ऊपर के नीचे? मतलब कहाँ से लेबे भैया, कहाँ लेबे? गजवा, दरुइया, दूध कटवा दे दे तो छोड़वा दे। हमरे पास कुछ बा ना। फिर सारा झूठ बोले। झूठ ना बोलता है भैया, पहले हमार बात सुना। तोहन छोड़वा दे, ओन्ने जाए के पड़े उतना दूर। हम तो वहीं से जानता है, का देबे? हाँ। 2 लाख रुपये दे दे। और गाँव से आओ, अपने आओ। हमार दादी जौन ना चुरा के वो वाला दे, टेंशन का लेता है? गांजा ओरिजिनल रहे नहीं? ओरिजिनल रहे, पीबे एक के दांत स्वर्ग लोग तो दिखाए। एक है का, एक हमें अरे गाना, तो गाना, गाना। गाना दे यार भैया, मैं छोड़वा दे। हाँ, दरोगा से कहते हैं, सारे बड़ा पागल बकाऊ। हे रे? हाँ साहब। तै का देबे? साहब, मेरे पास कुछ ना है साहब। हैं? कुछ ना है, बहुत गरीब मनई अरे सुन सारे, हमार बात सुन। कुछ गोस पानी दे दे, कुछ दे दे, हम सब तो छोड़वा दे। बाबू साहब मांगत है भाई। अरे सारे कुछ बताओ, का देबे? भाई साहब कुछ ना, बाबू यहीं तब नहीं है। जवन दरुइये फैक्ट्री बा, उहे दे दे, उहे दे दे, दे दे। कुछ देबे लेबे तब छोड़ब तोहनी, कुछ दे दे हमें सब नहीं छोड़ देबे। साहब, काहे पगला हम से ये काम ही करत ही। हम सब ये दरोगा जैसे ना पता चले चाहे, सिर्फ हम ही तो हैं और तीनों जन बात रहे। अंदर रहे बस। चाहे। साहब, कुछ ना, दरोगा को ले ली साहब, ले ली, बाना 1 रुपये। ये क्या हुआ जी? ये क्या ले? मोबाइल ये दे, मोबाइल दे। चल मोबाइल की दे, तुम छोड़ रहे थे मोबाइल। साहब बहुत मारे हैं साहब। दरोगा चोरी से, चुरा, चुरा, दरोगा देख नहीं पाओ। हाँ, हाँ। दोनों मिली से काम हो, चल तोतलावा के लगे देखी कुछ बा। चल ओकर लगे देखी। बड़ा उदास सर वो बैठे बा। अरे सारे उठ, उठ। ते, ते, तू, ता, ती, ता, तू। तू, ता, ती, ता, ता। अरे सारे बात बस। कुछ घोच पानी मिले? हाँ। रुक, अपने भाषा में समझा, चुप रह। आ छु मा का छु पालू, आ कु मा छु ला पा छु ला पा छु पा छु ठो पा छु। अपन टू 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 नाम नु नु नु। ना का कुछ ना बत, आ कु मा कु छु, अपने बड़ा छु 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 ठो पा छु। आपू नाम टू तत्तू तत्तू। कु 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 कु। आ कु छु मा आ नी कु ने छु मा छु। मोबाइल वो ले ले। तू, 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 तू। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। छोड़ दे, छोड़ दे। सुनाई दे। खजुआत है साहेब। हाँ, हाँ, खजुआत है। चला साहेब, हम बंद कर दे। ये बोला साहेब तो भैया। मारेन बहुत, कैसे हमसे छूट गया, कोनो जुगाड़ उगाड़ बा ना, मोबाइल उबाइल एक का। तू सरऊ चूतिया। हमार तो चोली हैं साहब मार के। चूतिया तू, तू कहाँ दे दिए यार? का करी साहब, बहुत सारे मारे हैं। गड़िए खावता टाइट के दे मार मार के। का करी भैया? ये बात हमरे सूझ यार, तहार माज मार मेहरारू देखी कैसे बर्दाश्त होए, उ बहुत रोए यार भैया जाने। का करी, कैसे जुगाड़ करी जाए, को मोबाइल वोबाइल कैसे मिले? रखे हैं पगला। कहाँ भैया? पगला हम रखे हैं जाने। अरे बाहर भैया, बाहर भैया, बहुत सही। अब हमसे छूट जाए जाने। बस भैया, तई मोबाइल लेके आओ। केकरे पास फोन लगावा? अरे हमार विधायक, मार सोर्स है विधायक के। बस भैया, तई लेके आओ मोबाइल, हम तो ना जानत रहे तोरे मार परे तई देबे, हम तो दे दिए कुल। देखे भाई, करवा मार गाड़ी में सुझा दे रे। तब नहीं दे हमने। बस भैया, जल्दी लेके आओ, लेके आओ जल्दी भैया। कहाँ गई यार, कहाँ गई यार? अरे यार, अरे जियो बहादुर नाटे। ये देख यार। अरे भैया। पागल है, देख। हाँ। पुलिस वाले ने बहुत मार मार दे, हम जान ले। विधायक जी के लगाए दे। हम डायलॉग नहीं मारते यार। विधायक जी लगाए दे, बतला। लगाओ, लगाओ भाई, लगाओ तू। हेलो। अरे विधायक जी, हमारे साहेब जेल में कइ दिए हैं ना भाई, इतना दिन होइ गए तो वहाँ कुछ पता नहीं चलत बा। आज बहुत चोरी से हम साहेब पाए मोबाइल। कौन से थाने में बंद किए हैं? महाराजगंज थाने में बंद किए हैं साहब। महाराजगंज? अच्छा, मैं आ रहा हूँ, देख रहा हूँ कौन से दरोगा हैं वहाँ पे, पहुँच रहा हूँ तुरंत। ठीक है। हाँ, साहेब आवत हैं भैया, साहेब आवत हैं। अब हम साहेब सब छूट जाबे। सब छूट जाबे, सब छूट जाबे। बताई दे। हाँ। वो जो बहुत हरामी लोग विधायक जी से छुड़वावे बे। अरे भैया, पहले छुटाई तो देते हैं मैं साहेब के। तोर गाड़ी कितना सूझे बे। अरे चल भैया, जा पहले एक दाई जश्न कर लिया जाए। जश्न कर, 18। ठर्रा भी ले आ रहा हूँ साहब। चलो। कौन है रे? कौन है तू? का है रे? कैसन है? हट! ड्यूटी पे है तो हम। साहेब, जवान हमें सब मार लाल करे ना भैया। हाँ? वो होशियार। दरोगा साहब। हाँ। हमारे आदमी को छोड़ दिया जाए जल्द से जल्द। हाँ। हाँ, उनको भेजना है काम पे। हाँ। हाँ, और आपको उसकी क्या कीमत चाहिए, ये बताइए। हाँ। हाँ, कितनी कीमत चाहिए? 2 लाख। ए, ज्ञान मैटर हो बजे तब का करा जाबा? नाही करत रहे, पैसो घपर घपर आवत रहे। हाँ? हाँ। ठीक है। साहब बैठे। आपको उसकी कीमत दे दी जा रही है। पैसे पे हम 2.5 लाख रुपए छोड़ दीजिए। पैसे पे हम नहीं छोड़ेंगे, कानून है। 2.5 लाख रुपए बात को इतने में नहीं होगा। ये सब नहीं चलेगा। छोड़ दो आप। नकली है क्या साहब? नहीं, नोटिया तो ओरिजिनल है, 2.5 लाख रुपए बात करो, 2 लाख तो कप्तान और डीएम में हो जाएगा। रुक, देखी नकली है कि असली है? गांधी जी उल्टा है। असली है। काम है यार, इसको ढाई पूरा करो, ढाई। बात करो ना यार, जाके लंबी बात कर रहे हैं यार। यहाँ ये रिकॉर्डिंग तो कोई नहीं कर रहा है यहाँ पे। ढाई ना, हम 4 लाख देते हैं। चला, छुड़ाओ। चल। कम लागत है यार। नहीं, नहीं। इतना कम लागत साहब? हाय, हाय, रुक जाओ। हाय, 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 भाई साहब। लाइट में कोई वीडियो चलाता है। जाओ, वो गेट, गेट खोलो, गेट। ए, ए, हवलदार, गेट, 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 गेट। चलें साहेब, आवें। चलें। साहेब तो आ गया। अरे, ये तो विधायक है ना। गजरा रे, गजरा रे, तेरे कारे, कारे। ओ, सारे नान ना गजरा रे, गजरा रे, तेरे कारे, कारे नैना। यही है, बहुत हरामी बा सारी। अरे, एक बात देख लिए तो मारते हैं। ए, विधायक, नमस्कार। विधायक जी, तूने देख ले रे, मारो कत रे, मार देख ले। चल, चल, विधायक चश्मा इधर देता है। विधायक जी आ गए। एक टाइम मार देबे का, हम मार देबे का हम, विधायक जी। ये काम हमारे सब भाई है। बॉलीवुड वाला है। हाँ, ये काम है। चलो, मजा करो। मजा करो। नमस्कार। हाँ, विधायक जी अपने हैं, कोई टेंशन नहीं। अरे, तुम लोग जो करना है सो करो, सिर्फ एक कॉल करना, हम लोग तुम लोग को एकदम बहुत अच्छा विधायक साहब। हाँ, तुम तो हमारे शेर हो। गोली चला दे बाप, गोली। हाँ, तुम गोली चाहे कट्टा सब चलाओ। और तो मोटका रहा है, बहुत मारे गाड़ी वाड़ी देखा। चलिए, अब्बई मारी क्या? नहीं, नहीं, साहब, भाई, जाए, बहुत मारा, हमें ना सर। बहुत जूता जूता मारे हैं उन लोग। नहीं, नहीं, साहब। चलो। ये क्या है?